और भैया, आइए हो, जय जय राम। आइए, आइए, आइए। जय जय राम भैया, जय राम भैया। और कौनो परेशानी तो नाहीं भा? नाहीं, भूसा सान दे। अरे यार, तू सबे कहा तो कौनो दिक्कत उक्कत तो नाहीं भा ओइमे, हुआँ ट्रेनिंग पे? नाहीं। टिकट उकट तो बढ़िया रहन ही। बिहार के बढ़िया है। लेकिन एक परेशानी रही भैया। हाँ। वही लैट्रिन बाथरूम से बोल रहे। मनई आवत रहन जात रहन, आवत रहन जात रहन। चोराए के आया का? हाँ। हाँ, भला तो है भाई, यार तू टिकट उकट ना करा पाया है। अरे टिकट नहीं रहे हो। आधा मिले रहन टिकटवा, कुल ना दिले रहन। वो आधा, मतलब आधा शरीर रखे के तो कर रहन हुआ। हाँ। मतलब आधा शरीर धरे रहे उथा पर, हाँ। सीटी पे, आधा जमीन पर रहा होई। गोड़ ओड़ भुइँ में रहा होई ने? हाँ, हाँ। भुइँ में रखा ही देहन, ऊपर रखा ही ना। ठीक है। और मेहररुआ ओहररुआ भले है? हाँ भाई, मेहररुआ भले है। चला, बहुत मजा लागत है यार, बहुत दिन हो गया हमको देखे जानता है। अच्छा। फिर चलाओ देखिए। अब चला, अब तो यहीं आए हैं सबके हो, अब चला, अब कहा तो वहीं चल, तो तुरंत कहा चला चली। ना भाई, तो ना, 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 अब आइए ही, दो चार दिन घूम टहल ले, तब चले हो। यार, हम तो दो चार दिन ज्यादा होइ गया। तो यार, हम तोका यार, उसे मन चर्चे रहे, तो सब में जानता हूँ ना रे यार, सही सही आज जाबे यार। अरे भाई, जो कहा भाई, अब आ गए भाई, मन चर्चे है भाई, ये तो दिक्कत वाली बात है। लेकिन यार, अब मतलब ऐसे अंदाजबो न करब यार, जैसे कह दे है। हाँ। अब अंदाजब न तोका सब यार, नहीं तो ऐसे जहाँ हम कह दे एक आध दिन अब घूम जाए तो तुरंते पधारिन दे जाबे यार। अरे भाई, इसमें क्या भाई? आ गया हाँ भैया। अच्छा, जौन सामान मंगाए रहे, सब लाया है कि नहीं हमारे? हाँ, हाँ, सब सामान लाई है। काव काव लाया है भाई? तो बतावा तो हम भाई बताई। भाई, हम देखा। जौन मंगा रहे हो? यो में भरे ही। सब लाई है। मठवा हमारे लाया कि नहीं? मठवा लाई है। अरे भाई। हाँ। और बाबा? मार यार, एकदम जान ला, जियरे जुड़ाई के भाई। अब तो हम ये बस, ये पिए अघाए अघाए बस। और काव काव लाया है? तो बता दो। ये चीज लाया है। ये गंगा जलो लाया, कहाँ का भरे है? अयोध्या के लगे करे है का? नहीं, हाँ। सरजू मैया के है। अच्छा, तो रेल नहीं रहते यार। हाँ, अरे यार, बोतलवा भैया वहीं बोतलवा कंपनी के ना होए। एक बोतलवा वहीं कंपनी का। बोतलवा वहीं गिरे रहा, तुम भाल लेना। गंगा जल पवित्र होते हैं। अच्छा, एक रेले से ले है ना? हाँ, रेल से ले। नहीं, मैं कहा भाई, रेले से ले है का? अरे मतलब रेलवे स्टेशन में ले आया ना ट्रेन, वो है महू कहा था ये समझते ना। का भाई यार, 100 ग्राम छीमी लाया है, के ट्रेन पे ले आया, का नाश्ता वास्ता करे बरे? हाँ, हाँ, हाँ। तो ये इतना पाया है। तोहरे बरे ले आई बा। तोहरे बरे लाई। केहू बरे ना ले आई। चल, तोहरे लाई। केहू बताया जिन, दुनिया का देना, भाई हम पाऊ ना। दुनिया का देना, बताया जिन। वहाँ देख लिया, 25 ग्राम गिर गया। अरे भाई, अड़ावा जिन भाई जान। अरे भाई, कैसे आई होत है यार? ये ना होए भाई, यही बरे खोए। और तोरे बरे उहो ले आई। का लाया भाई और? के सा एहमा का लिखा है? हम तो सोचे तोहार तबीयत खराब बा, ई बरे हम कहे ले चली। नाही। ई तो यार कैसे मिर्गी उर्गी तो सिरप ला, हमरे मिर्गी उर्गी ना आवत भाई। हाँ। चुप रहा यार, ई सब का वाला आया है, ए भाई। ई दियली के थबरे लाया है? अरे भाई, तो दियली न होई। हाँ। जवन है ऐसे, ऐसे भारत का कहत का? दो साइकिलिया वाले का कहत, भारत का कहत का? अच्छा, पाइप के वारसा ला का? हाँ, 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 तो वही है। ई सब तो सबे कहाँ तोहरे के हवा निकल जात का? मुजफ्फरपुर मिली यार का। आया हाँ यार। का? जौन है खेतों में से लंबा कितनी पातर खड़ी ना होता है। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद लोहनम डाल के निकारत है। हाँ। गरमाए के बाद जब है ऐसे, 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 ऐसे करते हैं ना निकार के। हाँ। लाए है कि नहीं? हाँ, ला के सुनो पहले। ओका पूरी तरह तू जाने समझ तू, ठीक है, पहले का। अरे यार, अब ना रहा था घरे, अब एका हम का हमन जाने। ओका कहते हैं ऊख। अच्छा, ऊख। हाँ। तब ओका तुहिन बता सकत है ना, हमका जौन जानकारी हम उहे बताऊ। हाँ, ओका ऊख कहत हन, ओका लइया है, कोल्हू में पेरे है, पेर बिथिन ओका चुराए है। केकरे कोल्हू में? अरे, मशीनिया जो केर्रा जानत है? अच्छा, वो लोहना में जौन डावत है। हाँ, हाँ, हाँ। इतना मोट मोट गोल गोल लाग रहा है। इतना मोट रहे। हाँ, हाँ। दू ठे इतना मोट मोट रहे। हाँ, हमका एक दाँत देखे ही। खरी खरी रहे। वो तो कहत ही। छेद रहे, छेदाई जाता सब। चल, ठीक, लाया है कि नहीं? हाँ, लाई है। गुड़ा ना? हाँ, वो है। अरे, वो तो हम खाए थे यार। सोच सोच करा, उखी वाला गुड़ा लाई है। अरे यार, अब इतना नाम ओकर ना जाने, तब हम घरे तो हम रहत ना यही, लेकिन अब एक दाँत घरे देखे जुटे रहे, खाए रहे, मजा आए रहन खूब। लेकिन अब जान ले आज से, वो जान ले। गुड़ बना। चला, ठीक है। तो और पानी उनी इतना पीबा, पी ले। आपन सब कुछ पूछ ले। सब सामानवा लाई ले, पानी नहीं। पानी दार भाई बहुत कहता है। प्यासा ही मंगाए थे कागलो। यार, हम कहे जानता भैया, अब तू जाने आपन आपस खास है, बताइ देत ही, अगर न लाए होते हैं, अब सब चीज तो लाए है, ठीक है, अगर न लाए होते ना, तो खाना के बजाय पानी के तो पूछे नहीं। देखा। लेकिन न लाए। पानी ले जाए, सामान ले जाए। हाँ, तो का यार, उसमें पानी में है। इनकर उ निहाज है, आपन भला हो जग माही, चाहे हमार तुहार हो, चाहे ठेनुस माही। का बा, कहा था इनके? दूर से आई। समझता इनके जौन कहा था, हैं? ये पता न का कह दिए, हम लोग ना समझ पाए। कहा था दूसरे के भला होए कि नाही, हम भाई सब ना जाने। ये आपन सामान पूरा पूछ लेन। अब कहा था पानी वानी पीबे। मान ले ना भाई यार। पीबे। जे पीवइया रहे, वो कहे ना पिए। चली ले ली, पी ली इसने। नहीं पी ली। मैं कहा मर्जी भाई पिया, पिया ना, ना ये पिया। उनका हमसे खुदे ले। मान ले यार, इनका सब पानी पियाई दी थे, तब वो मान ले बिस्कुट उस्कुट खर्चा होए, और चाय फिर बाद में पी है। अच्छा। इनका सब ना हो, चाय साय पियाई दी देख छुट्टी। लिया। कहा तो यार, जानता भैया, ना हो चाहिए बन जाए, वो चाहिए डायरेक्ट पीते नहीं, का पानी सानी पी। पनिया से यार बहुत लाग। ए भाई, चाय पी मुजर गया था। हम चाय साय ना पिए, पानी पिया जाते। हाँ, पनिया ले आए बस, ना हो, चाहिए दिन। जी, जी, ना हो, सारे चाहिए कैंसिल कर दी। एक काम करा, चला सुन, हम बतावत ही, छोड़ा सब झंझट, पानी चाय हटाओ, अब लावत ही खाना, खाना खा, पानी पियो, एक के दाम छुट्टी पाइए बस। जानता है? सब बचा ले। सब बचा ले। अरे यार, बिस्कुट तो रेलम पेल लगा है यार, घर में गांजी है, क्यों खवाई, खवार नहीं है, तू तो बिस्कुट उस्कुट के खा। ये बात कहा था ही, बकादे, बकादे कटहर लाए ही। अरे कटहर। कटहर छोलवाए ही, छोलवाए के ओकर सब्जी बनवाओ तो एक नंबर के देखे। सब्जी न खाबो भाई, भाई। ओकर सब्जी ना पक्का है? ना ही, ओकर भाई कतनो जौन से उबाल के दलिया मिलाए पीस के बनावत है, तेल में छनका कतनो का। ओकर हम ना जानी तो कतू बतावा। पोख्ता यार। अच्छा, पोख्ता। पोख्ता। पोख्ता का कहत हैं? पोख्ता का हुआ ये? पोख्ता तो वो जब हरियरी ओरियरी खाए रहा, जैसे बरसीन वरसीन तो देखा भैंसिन गोड़ू बहुत ही ना फकफकाई के ओका कहत ही पोख्ता। ओका खात है यार उसमें? ना, ओका खात है भैंसी पोकत भी है। अच्छा, पोकत भी है, उहे हम सुने रहे यार, पोख्ता। उहे तो हमहू ना समझ पावत है, का जानी कैसे सीख ले है, कहाँ सीखे है? तो यार इनके साथे रहते तब उनके तू ना ढेर समझते, मान ले हम, मान ले हम ना समझी, देश परदेश के रहवैया। तब का खाबे बतावा? अब देश परदेश वाले का जाने, बैरीगण कनु मोटा। अब बात छोड़ा, खाबे का, ये सब। फिर ये का वो आँखिए खुलवाया है? हाँ, हाँ। एमा कुछ ग्रीस उरीस तो ना दिखाता है, एमा का लगवाया भाई? अरे भाई, ग्रीस ना लागत है मन। हाँ। एमा ये खुलवाए में लेंस लागत है। लेंस लागत है? हाँ, लेंस लागत। तो लेंस वो लाग कहाँ बा? हमका तो एमा दिखात ना नहीं। अच्छा, वो अंदरवा रहत है। हाँ, हाँ, हाँ। ओका ग्रीस जानता है, यह बा। ओका ग्रीस ये, यह बा। ई ग्रीस है ओकरा तो ये। ई ग्रीस हटाई। और तो ई सब दवाइया खात है कि लगावत है हो? ना भैया, लगाइत है, आँखिया में डाइत है। ये हम जानी पोलियो की दवाई आते, मतलब ना, जौन, पोलियो न हो। जौन पियावत है मेहरा, जौन मेहरारू ना पियावत है स्कूलवा में, हाँ। हम जानी वही। अरे का हम लड़के का पोलियो पिएगा? अरे ऐसे न देखे के लोग देत हैं, जब जाते मुँह ना बवाई पियावत हैं, दो बूंद देती ना जिंदगी के। ना है, ना है भैया, वही रहता है। ना, उ ना होई। ई का बा, ढोंढी ओंढी लाया है का हो? हाँ, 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 ढोंढी है। चल, ढोंढी थोड़ी खा शौकीन, वही सब मिलत ना है। हाँ, ढोंढी है। एमे तो है बहुत इमरजेंसी और बहुत इम्पोर्टेंट चीज है, एका तू चला। एका हम देखाउबे नहीं करब यार। देखाउबे जी। एका देखाउब ना, एका हम जानता है, एका हम अपने कमरा में धइ लेता है, सब छांटब बेराउ। भाई, तो सवेरे आओ, एक डेढ़ घंटा में हम लौटत आई है, खाना साना लेके सबका। अरे, खनवा रख जल्दी कही दे, भूख बहुत तेज लागल, जान जा। अरे, चला, मारे ठीक है हुआं भाई। लड़म ना पेला रहा, सबको ट्रेनिंग में बैठ के आवत है आराम से। अब बतावत है, ऐसे लागत है कि हर जोतत रहा सबके हो। लड़म पेला है। लड़म के का कहते हैं? यार, जो अरे, पहले मेरे हाथी में। खदिया ढोत हैं, बरदवा से बांध के दूध हमहू जानित ना है, केवल सुने हैं बस, ऐसे जाइत हैं कि हियाँ ना, तो ये सब कहत हैं। बतावत हैं का? हाँ, अब एक हमका कुछ ना बतावत हैं, तो का बता अब एक वो का यार थे, देखा नहीं बताए ना, हम इतना जानित लड़म पेला हमसे पूछता तो हम बताए ना भाई, सीधी बात रही। लेकिन अब इतना बता देते ही कि तू बता रहे जितना उतना जानकारी है। ए, थोड़ा थोड़ा मौक सिखाए देबो ओकरा कुछ। चला, अब साथ है, अब सिखाए देबो सब। चला ठीक है, अब तो चला आई ना, हाँ, उनके भौजी के नंबरवा जौन अटे, हमका दे दिया, अब के भाई बतलाए उतलाए, तू चला आया, दे दिया, हम आपस बतलात उतलात रहा। कौन नंबर जो बंद है, ओका दे, जो चालू ओका दे। बंद का, का हुआ, हमका धाई चौका सालन डावई जाए का? ना किया कि जो चालू नंबर मांगे ना। भौजी के नंबर हमका दे दिया, तू तो चला आया है। हाँ। क्यों भाइयो तो ना बा? नहीं। तो दे दे, हम बतलाब अपन आराम से देखभाल करब। तो ठीक है।